ई कवन होए नवा साइकिल वाइकिल लेके आवा है? ई गन्नौ का झांकत है सार हो? अरे आओ यार। हाँ? अरे यार, हम तो यार, तो दिमाग खराब किया हमारा। आओ। के हो बाबू? आए भैया? के हो? मनई होई, राछा दिखाई पड़ी तो तू का का? नाही, मतलब, नाव गाँव तहार काव है? कब्बो हम अपने इलाका में देखेन ना है तुम्हें भाई। तो भाई, हमहू तो पहली बार देखित बाटे। तो बताओ, तो बताओ, हमारा तो एक बगलिए गाँव है। तो हमरो ही बगले रिश्तेदारी है भाई। रिश्तेदारिया जहाँ उनका नाम हो। अरे भैया, इतना डिटेल में तुमका जानकारी लिए का जरूरी है भाई? नहीं भाई, हमरे इलाका में आए तो अब काल का कुछ हो जाए यार, तो हमें सबका जवाब देक पड़त है। अरे जानो, एक देश से दूसरे देश में गए कि तहार जिम्मेदारी इतना है। बताओ, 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 रिश्तेदार का नाम का है तोहरे? भाई, देखो, पुरनिया मनई रहे, मर गए, हाँ। तो उनको इतना डिटेल में नौवा नहीं पता हमें। हाँ। तो केकरे लगा तू आया है? मतलब, हमरे बुआ के नानी के नाना के लड़की के बिटिया के घर है। अच्छा, तो नमो तो जानते होबो भाई। नमो ऐसे कुछ है हो, राम से ऐसे कुछ है अगवा, लेकिन बराबर याद नहीं आवत है। राम, अगवा राम है ना? हाँ, राम के बतिया में कुछ है। यही गाँव अपना है। यही में नमो है हमरे, ऐसे तो चीज इलाका में ना है। अरे भैया, अगवा राम लागा, फिर पिछवा और कुछ है। है ये ना, यही मेरे यार नमो है। सबका खाली राम वाम कुछ ना हमरे ऐसे चलत है। अच्छा, वो छोड़ो, गाँव का नाम। केकरे? जहाँ आयो है मिले भाई, रिश्तेदार का तोहरे। वो वाला जो कौन गाँव है, देखात हूँ वाला। तू आया है कि हम आए हैं? अरे भैया, कम से कम 20 साल पर हम आए बाटे, तो हमें पूरा, मतलब, खाली रस्तवा पता आ रहा, लेकिन ई ना जाने कौन गाँव है, कौन नमो भुलान भाई। ऐसे का झांक रहे हो? मतलब, ऐसे का गन्ना उन्ना देख रहे हैं कि कौन वैरायटी के बोवत है, कौन हिसाब से पेड़ वेड़ है, ये कुल देखत रहन भाई। तुम वहां से तो लड़चट्टा लागत हो, किसान बना चला हो। भाई देखो, उल्टा ना बोलो। उल्टा का ना बोले यार। जब तहार हमार पहचान ना है तो झूठे तो बहसबाजी हमसे लगाई करो, अब मने मने यही है, अब बकचोदी ना पेलो, साफ साफ बताओ ना तो। अरे तू जा यार। एक काम कर सारे, अपने पप्पा का नंबर दे, नंबर दे। केकरे, केकरे? अपने पप्पा का, अपने पप्पा का। हमार पप्पा मोबाइल नहीं चलावत है। सार तोरे घर में केहू तो चलावत होई? हमरे घर में रीति रिवाज खाली लड़का के लोग का है, हमरे पप्पा मोबाइल नहीं चले तो पुरनिया मनई हुई। चल अपने भाई का नंबर दे, बताओ। हमरे एको भाई है ये नहीं। काहे दोगलई बतुआ थी भाई तक? दोगलई का बतुआ थे यार, जो बहुत जो क्लियर बताई थे का, हम झूठ बोले थे हम यार? चलो तो हम चले थे तोहरे उनके रिश्तेदार के, आओ चलो। तो अभी हम नहीं जाबे ना उनके घरे, खाली पतुआ पतुआ ही तो वहीं पे हम चलाने की केहू शक ना करे। सारे तो कितना हरामी हिस रे। देखो भाई, उल्टा ना बोलो, तू के हुआ का हम ना ये बाटे, ठीक है? अगर गरीब हो तो हमरे गारी आवत बाटे, हमरे जबनिया पर लिखा है गारी। चलो, चलो, हम मिल भेटाए ली उनसे, तब फिर आओ। तो भैया हम ना जा भाई, भैया ऐसे कुल टहर पे घूमबे तब जाबे, हमें कौन जरूरत है जाए कि अभी खाना ना बनाना है। तो भाई दोगलई बतुआ थी बहुत ज्यादा। अरे भैया, हम तू का कुछ कहे गेन, गरियाबे गेन या मारे गेन? तू वका ना बताओ, जौने खरती आयो है ना, इसे झांकर हम सब वो जाने थे, हम बहुत करे हन वका कुल। छिनरे। अरे भैया, जौने मने मा तू हो ना, जहाँ मेरे बाहर दिमाग हुआ, तू सोचबो करबो। सोचबे का हो? मार जाबो, कौन फायदा नहीं करी अरे यार। भाई, तो तू काम छिनरा दिखाई पड़ी था यार। मुँह तार वैसे लागत है, गन्नो करिया, तू का ताकत हो? अरे भाई, का चक्कर खाई कि गन्नक बिया हमें खरीदे के तो कुल देख रहे हैं यार। चलो अच्छा जाओ, अब दोबारा ना दिखाई पड़े, जाओ घुमाओ गाड़ी। भाई देखो, तोहरे जमीन में नाई खड़ा है, ठीक है? रास्ता में खड़ा है ना, हमार जमन कहीं जब खड़ा कार प्रधान हमार पप्पा मुँह मुँह तुम्हारा सेंटरवा हमरे पप्पा खुआए। हरामी साले दोगलई बतवाबो तो। तो सेंटरवा, अरे भाई प्रधान कौन सरकार में गवर्नमेंट हुई क्यों नहीं खुआ? साले उन्हें तो पटवाए रे। तो पटवाए उनको ही गवा यार, उल्टा ना बोलो भाई। ना मनबो ना, जाबो कि ना, सही सही बताओ ना, प्रधान हमार पप्पा है, जाने रहो भाई फिर। जाई था यार। हाँ, वहाँ अब दोबारा दिखाए ना पड़े वैसी। जौन आयो, जौन आयो। अपने इलाका में कुकरो सियार होत है, ठीक है? हरामी सारे हो। आय हाय, गजब गदराइल। ई साइकिलिया तो कुछ जाना पहचाना लागत है यार। अच्छा, उ सार जौन वही दिन आया रहा 2-3 दिन पहले, यहाँ रहा, तो ई सार कहाँ गवा है भाई? कहाँ गए रे लड़चट्टवा? आओ सार, आओ, तो बताई था, जौन वही दिन कहाँ रहो ना, ना साइकिलिया सार ले जाई था। ताला वाला सार मारे है का? Oh no! खड़ा, खड़ा, देखा ना सार तोहरे। का हुए बे? का हुआ, मार के जाबो है, तू तो कहा रहो गन्ने बिया है ना, ये आज का लान चाट रहे हो अंदर में। आ जाए ना, हक गए भैया। सार, तू हग्गे उतना दूर से आवत हो। अरे तो भैया, ऐसे तमाम मने गन्ना छोल बाटे तो कहाँ जे हगिया यार? तमाम मने सार, तब के तो कह रहे हो 3 कोस से हम आई था, कि 3 कोस से तो हग्गे आवत हो खाली। भैया, जो रिश्तेदारिया हमार वहाँ जाके वाले गाँव में ना, वहीं से तो आए हैं कि 3 किलोमीटर होगा इतनी दूरिया में। बताओ सारे, बताओ कहाँ इस रहा, बताओ। भैया, बताओ। देखो, हाथापाई न करो, हमें हमरे सार इलाका हमारो, मुँह मूत मार तोहरे बकचोदी पेलबो तो। तो इलाका तो मुँह मूत में के रे तू? तब का रे? आय का साथ छेड़े करबो, कुछ ना बोले तो है। सारे तो अपने देखी से, अपने आँखी से हम छिनरी के बाटे। आ हरामजादा, अब तोहू का मारी था दलिद्दरनियो। जाई थम यार। कहाँ जाती सारे? रुक जा, रुक जा। आ तो हम पेलवाए दी तब बताई। अरे तो जा यार, क्यों भैया हम लागी है। रुक सारे, रुक। तो तू मिलावा तो ना, हमें का रोका था? तो सार भाई, काल का कुछ हो जाए तो हमरे सब काम पुलिस लाल लेके लाई जाए वहाँ। तू का काहे लाद के लेके जाए सार भैया? प्रधान हम तब ना लाद के ले जाई है। प्रधान तू ना है, तोहर बप्पा है, वही ना बता रहे हो। रुका रहो तू, हमार बप्पा ही है, रुका रहो, खाली बताई था हम। बंद बतावत है मोबाइल, यही का है। रुका रहो, बीडीसी के लगे लगा दियो। हाँ, तो तोहरे से बतवा हमें चली, हमें देर होते भाई। हम मार दे बप्पा, सार गिर जाओ बप्पा। हेलो, हाँ नमस्ते नमस्ते, आओ तो ही लेको मैं यहाँ। हाँ हाँ जल्दी आओ। ये मेरा सार हरामी लड़चट्टा घन मुँह देखात सार, आवत थोड़ा छिंदोई करे अपने इलाका में। हेला हम बतवाई ली बीडीसी से यार। आओ, आओ, तो खुद गरियावत है। अरे हम कब गरियाए ना भैया? आवत है। हाँ तो वही आवत है, तू उनसे बताए दो कोनो यार, हम चली थे। कैसे कोनो आए रहा रे? रुक जा, आवे दे, रुक। अबे खड़ा रही, चुपचाप से बोले ना। अरे भैया, हमें जाए दो यार, हमें देर होत बाटे। रुक जा, रुक जा, खाली सबर। आवत है, आवत है, वादे आएंगे। यार, तो कमजोर समझे रहे हो? हमें जाए दो ना। जयराम भाई। जयराम, का बात है हो गोबरे? अब यही मेरे बतवाओ यार, जयराम करे हमें तुमसे तो वहाँ प्रधान हो यार। बा, प्रधान हो। अच्छा चलो वो सब छोड़ो, यही सार आवत है छिंदई करे अपने इलाका में, काल का अब कुछ हो ही जाए तो पुलिस केका लदी, हमरे सबका तो? नहीं, जे करी जेका लदी है, तोहे कैसे लाद ले भाई? और कह के भाग जाए तब? भाग जाए तो ओकर छानबीन होई जाए। लड़ावा छानबीन होई, हुआ सार 3 कोस से आवत है, छानबीन होई। तहार मूड़ काहे पिरात है भाई, हम नहीं जान पाए। अरे तोर कौन मूड़ पिरात है? दुनिया हुए गांड मरा, तुझसे का मतलब है? तू दोगले बतवाए लगे हो विदेशी। यम्मा कुलमा ना बाझो, सार वो आवा है, ओकर बैठत है, बनत है, बैठत है हो। हाँ भाई, बैठत है तो बतवाए ना है। हाँ तो का आवे दियो, केकर मन नहीं कहत भाई, सब अपन एंजॉय करते करे दियो का। अब उल्टवा हमें लागता आज तक इनके अब दर्शन नहीं है ना। दर्शन, यहाँ हाँ। सारे चार चक्कर घर में मैं की छोड़ा के लेके आए हैं। चुप रहो, कुल का जरूरी है। वाह। सार दिना भुलाई गए हो। जब पकड़ बैठाए रहे, केहू कामे ना आए रहा, तो तहार बप्पा हम गए ने विधायक के तेल लगायन है कि कौनो मेर बचवाए लियो। देखो सार, अपना छिनरी हर बार करते तो लगाए थे हमें। अब हम सुधर गए और हम करे ना दिए अपने मौजा में विदेशी। अब हम तोहरे मुँह मूत मारा सार, तोहरे बप्पा जाए बताई दिया भाई। झाटू खड़वा ले बप्पा से तू, प्रधान फोन ना लगे ना। जबकि तीन चक्कर सारे पकड़ के ला, फिर वही बाझत है। फोन ना भाई करो। बाबू, अगर ये हमरे बीच में टांग अड़ाई है तो उल्टा इनका हम खुद ना, तू बाबू हमार नंबर ले लियो। हाँ। अब आओ, जब तुम्हें मिले को तो हम आके रखी भाई। बस तब कौन दिक्कत है भाई? अब तू का लिबिर लिबिर ना बोला करो, बेका बता दी थे। बकचोदी सार करत थे। यही खातिर तुम्हें बुलाए ना। जे खाए ना देंगे, मगर रोजी रोटी हुए तो चलाई दियो ना। लड़ा चलाई दियो हुआ, पियला जाबो तो ही। हम का पियला जाता है? अपना तो सार बचा, वो हमार बप्पा पियला जाई है। पियलवाइन सार अपना बेइज्जत करवाइन पूरे मौजे में। एक चक्कर सार इतना बेइज्जत करा दी कि 300 वोट से कर बप्पा हार गए भाई। अब मुकुल काहे यार गड़ी उखड़ी बात बताओ। यार पकड़ हमरे बीच में बोलत हो, जो हम करे बाटे तब सार अपना हाथ भर छिले रहो लगाओ तो हमें। जब रहन तब भाई, ओकर सार खटाओ, कहाँ से आयो? हम तो भाई वैसे ब्याह करे वाले हैं। हाँ तो ब्याह करे वाले तो बहुत अच्छी बात है, जैसे तब सार ब्याह पहले नु कुल काम चले लागत है। सार वह कुल करे के वो था कि मिले भेटाए नहीं। अरे सार आवत है, दुई बात बतवा के चला जात है, तो वह कौन खल्ली था सार? गन्ना में के बतवा था भाई? तो गन्ना में ना बतवाए तो कहाँ जाए सिवन में बैठे? अरे कुकुर बिलार समझो, जहाँ मन का वही शुरू हो जाए यार। साले घरे जा बतवा का, जब रिश्ता तय है तब का रे? नहीं, वो रिश्ता तय है भले, लेकिन अब जब करी तब करी ना, ना हो। तो हमार मई मा भाई ब्याह है ना भाई, 3-4 महीना बाकी है। हाँ, तो उसे का मतलब, तू आओ भाई, हाँ? हाँ, मैं और सुनो, हमार नंबर ले लियो, आओ, और कुछ से मिस कॉल मार दियो, हम रखे बा। कवन देखी था भोसड़ी वाला आई कैसे? मार बैठा बप्पा, गुस्सा लागत जात बहुत। वाह। तहिका ना आई गरियान है रे, दूसर के जैसे आवत तब। अच्छा, तब कई बहिनी हो? यत्ता बहिनी। अच्छा, ये अच्छा, बारी अच्छा, है। बल्लार चड्डा रह गया, सोचे रहे दो तीन बहिनी। ना, एक का हम ना पूछे ना। हाँ। हम सोचे ना अगर तीन चार ठो है तो क्या जाने इनके और बड़ी बड़ी हुई है कुल अपने घरे। ना, ना, एक बिटिया उनके है, यही 15 बीघा खेत है, वो सब हम ही पइबे। तो और अच्छी बात है, यही हाँ। के तू निवासा पाई जाबो ना। हाँ, यही हमार फुल वोट अरे भाई यार, तब तो तू हमार वोटर बन जाबो यार। अब कौन दिक्कत भाई, जय राम जी यार। जय राम बाबू, जय राम। अब चाहे जब आओ यार। हाँ। सार कौन नीलाम है जाओ, 15 बीघा लौड़म लाग जाई। कौन नीलाम है, जब बियाह कर पाओ, धन दौलत हमरे ना हो जाए, ये सार बहुत हरामी है हो। हाँ। ये क्यों आवत है इसी ना? हाँ। सबका इसे झूठे बेइज्जत करता हो, खुद बहुत हरामी है। स्कूल के टाइम 20 चक्कर मारा गया है। देखो भैया, हमहू कानून जानित है, अबकी हमरे लफड़ा म परबो तो सीधा हम अब जान तो अब ई साइकिलिया का करे लाए रहो भैया, ना वही। ई भैया साइकिलिया लेके आ रहे हैं, वो पढ़े भाई जात बाटी तो गिफ्ट में लेके आ रहे हैं, दिए करती कि यही से रोज आवे पढ़े। नाहीं, नाहीं, ठीक है, पैदल जात हो, थक जात होई ना। हाँ। हाँ। तो नवाई ना लागत, पता नहीं कहाँ रह गया ना, अब मुँहमा मुतवा गया। सुनो हे भाई, वाह। हाँ। तो ई जैसे यही पुरवा पे की हुआ? हाँ, यही पुरवा पे की हुआ, एक बिटिया ही बताए नहीं बाबू। का नाम है? अब का नाम बताई यार? सार का ना खुश हुआ थी रे। लेकिन एक चीज है भाई, अब हमार तहार दोस्ती होई गवा। हाँ। तो जैसे नंबरवा हमें दिखाई दियो कि केकर होई, जैसे हमरे जानकारी में देखो भाई, दोस्ती होइगा तो विश्वास करके नंबर दिखाई दे, लेकिन फोन वोन ना मिला। फोन हम ना करब, हम ऐसे कही थे कि इसे नंबर जब देख लिया, तो हमें पता रही वही हुआ है और तू हो, हाँ। तो हमें क्लियर सार बहुत छिनरा ले ली नंबर, अपना बतुआई। वही मेरे भाई ये नहीं कि बावन से बतुआई, अगर किए मिलेबो करिए ना तो जुड़ता हमें लेके फोन मिला के बताई दी। वो तो ना कहा, हमारे मालिक बहुत ठीक है, समझो? अरे चलो, देख लो पीटी से बाबू, यही नंबर हुआ है। हाँ? ई का हो? का हो? ई तो हमरे मालोग नंबर हुआ। ई तोहरे मतलब ई का कर रहा है सार? तू हमरे इलाका सार छिनरई सार करे। अरे मुँहमा मूत मार। ए भाई। मारे का तो बताई। नहीं करत है, नहीं कर भाई, कहता है, कर। अबे सार, तोहरे मुँह मूत मारो सार, जौने से हम बतवात रहन, वैसे सारी बतवात है। तो भाई, वैसे हमार बियाह होला, अब जान गए उनका, उनसे हरामजादा से बियाह करबे। तो हमरे माल से सार काहे बतवानी रे? हमरे अब सार तो का भाई, तो हमें बड़ा तो तोहर पूर अबे तो हमें रात बता रहे हो। अरे भैया, पहले हमार बात तो सुनो, हम तो सब बियाह तय भवा हमार ना, हम छिनरी थोड़ा करे बाटे। अरे बियाह भाई हुआ चाहे जोन में, भाग सारे निकल, सारे साइकिल खवैया खोल, खोल, ए बाबू, साइकिल खवैया ऐसा ना माना जाई, हम नंबर तक हम जाए थे हिला के कंप्लेन कर। हाँ, नंबर का दिखाओ, कंप्लेन ये देख लो, तो नंबर देख लो ना। ओ नो! चल सारे कंप्लेन के का लड़ा कंप्लेन करे, हे सब बतवाई था। सर, तू हमरे पीछे, हमरे पीछे गुल खिलाव रहे हो। पहले हम पटाइन रहा, अब तो सारे कहाँ था? पहले हम पटाए। अरे भैया, हमार तो बियाह तय भवा, तब हम आइन बाटे ना। तब सार बियाह भवा, चाहे तो भाग सारे, तब मार, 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 मार तो। अब तो हम ना जाए दे, तू जा भागो तो बताई। भाग सारे नहीं। एक बात सुन लियो। का सुन लियो? जितने तोहरे सब ना हमरे होए वाले मेहरारू के साथे छिनरई करे हुए ना, सबका एक एक जन के देख लियो पे। जौन उखाड़ के उखाड़ लिया, बिन से सार से निपटब। चल सार का लाड़ निपट तू। बतवाई थे कि सार जब डाले रहा बतवाई थे, तो तै काहे बतवाई रहे उसे? सारे पहले हम 2 साल पहले बतवाई थे साले। 2.5 साल हो गए सार, हम जब वो 6 में रही तब भाई। बैठ, बैठ सारे, हरा, बैठ। बैठ जा सारे, तोहरे मुँह में बतवाई थे तोहरे। ना बताओ भाई, हे, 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 ना। बताई ना भला। तो हम तोहरे ऊपर बताई दे, जाने रहे हो। अब बताई जरूर, चलो तो बताई। हाँ?